हेलो। अरे बहुत बदतमीज आदमी हो यार, बेहया बेशरम आदमी हो। जब देखो तब, हाँ, इतने देर से मिस कॉल ही मारे जा रहे हो, हाँ, फोन तो कइ नहीं सकते हो, शर्म तो आ नहीं रही हो, लाज शर्म धो के पी गए हो, बेहया हो, बेशरम हो, कौनो इज्जत नहीं है, हाँ, रिश्तेदारी में तुम्हार। सुन बे चिलगोजर, ऐसा गोली मारब ना, इतना छेद करब, इतना छेद करब बेटा, कि भूल जाबे कहाँ से सांस ले और कहाँ से पादी और कहाँ से हगी। हमार नाम है बनवारी। हम उत्तर प्रदेश प्रयागराज में पैदा भए। पैदा होते मान हियाँ लड़का माई के कोख से कट्टा लइके पैदा होते, समझे? मारब 20 गोली, गिनब एक्कौ ना। इस धुन को अपने मोबाइल में कॉलर ट्यून बनाने के लिए 1 दबाएं। तोरी कंपनी क ऐसी तैसी। हमारी कंपनी दे रही है आपका सुनहरा मौका। भाड़ में गई तोर कंपनी, रख फोन सारे। हमारी कंपनी आपको दे रही है 149 रुपए का 1 साल का रिचार्ज फ्री। अरे बाप रे, ये तो बहुत बढ़िया ऑफर रहन। आजे हम सऊदी जाए वाले और आजे ऑफर है, एक महीना पहले काहे ससुर ऑफर ना आए? अगर ऑफर सही बा तो सऊदी जाब कैंसिल। हाँ, पुरबहा से बतलाब और का जम के। इस ऑफर का लाभ उठाने के लिए 1 दबाएं। आपको दिया जा रहा है 1 महीने का रिचार्ज, अनलिमिटेड डाटा 5G, वो भी फ्री। ए, ई ससुरवा तो वहीं 1 साल कहे रहन, हमका लागत है मिस्टेक होइ गया। रख सारे फोन, चूतिया बनावत बा और कुछ नहीं। हाँ, रसगुल्ला थमाए के बतासा पकड़ावत बा और का। ये मोबाइल वाले का भरोसा नहीं रहता है। हेलो सर, अभी अभी आपके फ़ोन से 149 का रिचार्ज किया गया है, अभी उसका अमाउंट क्लियर नहीं किया गया है, कृपा करके उसको अमाउंट क्लियर कीजिए। ऐसा है ना, हमरे तीन भाई है, तो तीनों से पता नहीं के रिचार्ज कराएस। तो पता कीजिए, हमारा पेमेंट क्लियर कीजिए। देखो, बड़का भाई से बात करे क होई, 1 दबाओ, दूसरका भाई से बात करे क होई तो 2 दबाओ, तीसरका भाई से बात करे क होई तो 3 दबाओ। धत तेरी के, पता नहीं कैसे कैसे लोगों से पाला पड़ जाता है। अब हम लोग जैसे लोगों से पाला छुड़ाने के लिए कृपया अपना गला दबाएं। साला हमसे चला होशियारी करे, हमका बेवकूफ। हमार नाम है बनवारी और हम है सब पे भारी। अरे, अभी तू यहीं बैठा है, तैयार नाहीं भया अभी तक। का बताइए झिनकू क माई, मना नहीं करत बा जाई बरे। अरे तू जा, हम हियाँ सब संभाल लेबै। अरे पहिले बम्बई, दिल्ली, कलकत्ता, चेन्नई, बंगलोर, सूरत, गुजरात, कर्नाटका रहत रहे, तो उ रहन की सझवई भरे में पकड़ी गड़िया, दूसरे दिन पहुँच आई। हाँ, अब जात ही सात समुंदर पार। हाँ, तो हुआँ फ्लाइट पकड़े रहत है, वीजा पासपोर्ट के दिक्कत रहत है, बिना हुआँ 3 साल पूरा भए ना आए पाउब, यह दिक्कत बा। अरे झिनकू क बप्पा, का कही, हमहू क बहुत तकलीफ होत बाटइ है। का बताई, तकलीफ तो होबे करी। पूरे गाँव में एक ठो शेर रहन, उहउ जात बा सऊदी। हाँ, उहउ 1-2 महीना के लिए नहीं, कम से कम 3 साल के लिए। दिक्कत तो होबे करी। अरे नाही झिनकू क बप्पा, हमका उ सबके चिंता नाही बाटइ है। हमका बस यही एक चिंता बाटइ है कि हमार बर्तन के धोई, हमार खाना के बनाई के हमका देई, हमका यही बात के चिंता बा। ए साला, ई प्रॉब्लम है, हाँ? ई समस्या है, मोटकी के दिमाग में ई चलत बा। हम तो कुछ औरे सोचत रहे। अब बनवारी 1 मिनट नहीं रुक सकते, चाहे 5 साल के बाद आवे के पड़े। अब हम सऊदिया जाए के रहब। चिंता ना करे झिनकू के माई, जात ही इतना पैसा कमाबे ना, इतना पैसा कमाबे, इतना पैसा कमाबे ना, गउँवा के बहरवा जौन खेतवा बा, हाँ, वही में चार मंजिला घर बनवाउब, वही पे बैठ के पूरे गाँव वालन के ताकब और रख लेब इतना नौकर चाकर तो सब काम करही। हाँ, हाथे में ग्लव्स पहन के घूमब। अरे, इही बिना तो हमहू के संतोष बाटइ है झिनकू क बप्पा, समझा? जा तू। लेकिन एक बात के चिंता हमें और बा। कैसे चिंता बा झिनकू के माई? अरे, इहइ कि हुआँ के कानून बहुत सख्त है, और हम तोहार आदतिया जानी थी, हर जगह लेबर लेबर करे रहा था। अरे, तोहका पता नहीं बा, बनवारी सुधर गए, पहुँचते मान हुआँ अरबी सीखब, अब दबाए के पैसा कमाब बस। अरे बनवारी भैया। पता नहीं हमका ऐसा काहे लागत है कि तोरे अंदरवा सुखवा सारे के आत्मवा घुस गई बा। हमरे अंदर उनकर आत्मा नाही समाई गवा बा। उन देखा बा पीछे बैग वैग लेके खड़ा है इन्हीं। बेचारू के इतना चिंता रहत है ना तोहार के कुछ पूछा ना। तोहार चिंता बहुत रहत है उनका। ई सार तो चाहत है कि हम गाँव गिराव छोड़ देई ताकि ई मजे से रहे। सार तो चाहत है कि हमार काला पानी होइ जाए और एकर राज लौट आए, पूरे गाँव में राज करे। हाँ, आवे ई भौजी भौजी कह के ही लबरियान रहे, आ तुहूँ तनी से तारीफ सुन के चाह पकौड़ी ब्रेड समोसा निपोरा खिट खिट को खवाए रहो। हाँ। बनवारी भैया, पुरानी बात में मिट्टी डालो। हाँ, समझा, सब कुछ भूल जा और एक बात सीधा सीधा नोट कइ लो, ध्यान धरे रहो। आवे लागे ना लौटानी तो एक ठो बढ़िया वाली टारच ले आयो। हम सुने हैं कि सऊदी अरब वाली टारच बहुत निक होत है। ए, यहिया से मारा तो साउडी, बेलहा बांध, सहिनवा ताल पार कइ जात है। हाँ, अगर केहू टट्टी कुल्ला करत रहत ना, तो चड्ढी कौन कलर पहिरे बा दिखाई जात है। उहे वाली टारच ले आयो सऊदी से। देखा, देखा सारे के, घर नाहीं बसा, भिखारी पहिले पहुँच गएन। ई मंगता मनई देखा तो, हाँ? अब जाबा कि ट्रेनवा छूट जाई तब जाबा? ट्रेनवा से नाहीं भौजी, प्लेन से जइहीं उड़ के। ये सरऊ ढेर जानकार हैं, हाँ? बाप दादा बैलगाड़ी से रेलगाड़ी कभौ न देखे होई, हाँ? कभौ बसी पे न चढ़ा होई सरकरियो पे। आ इनका प्लेन हवाई जहाज के बारे में बा। हमका लगत है वो गाँव के मियाँ हैं न, परसाल आए न सऊदिया से लौट के, हाँ? तो वही बताए होई, सुने होई, तो हियाँ बकैची पे लेके पहुँच गए, जैसे बहुत बड़ा ज्ञानी होए, ज्ञाता होए। ए बनवारी भैया, अगर जहर बोलबे ना, तो बैगवा फेंक देबो वहीं केहचवा में, लोथर जाई, समझे कि नाहीं? अरे हम तो कही भाईचारा के नाते, पड़ोसी के नाते, चली हम बनवारी भैया के पहुँचाए देई। तो बनवारी भैया हैं तो ऐंठा जाता है। अच्छा चल सारे चल, पता नहीं काहे हमसे जल्दी तो तोहरे ही बाटे कि हम जल्दी चला जाई, पता नहीं का ऐसा बा। आखिर देर के कौन फायदा, हाँ? जाए वालन के तो केहू रोक पाई ना। अरे सारे, मरई नाहीं जात ही, सऊदी जात ही, जौन केहू ना रोक पाई, हाँ? सऊदी जाए आवे बरे रोक सकत ही, मरे बरे खाली केहू ना रोक पाई। ई सार सोचत बा कि हम जाई और लौट के ना आई। पैसा एक बार कमाए के लौट आई, हाँ? हमरे पास जइहे रुपया भा ढेर के, ये सरऊ का खोपड़ी में गोली मारब, और का। अरे यार, ई जहजिया तो बड़ी जल्दी पहुँचाए दिहेस, हाँ? सही कहत रहा साला सुखवा, फुर्र से बैठो, फुर्र से उड़ जाओ, फुर्र से पहुँच जाओ। बेकारे मोका गरिया दिहा यार, वैसे मनई निक बा। ए यार, अपने राजस्थानी जैसे तो बा, कहा थी यार सऊदी, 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 हैं? सऊदी नहीं, हौदी, देखा था, अपने जैसा बा पूरा। वैसे भैया, जहाजिया में बड़ा मजा आए, कौनो भी बटन दबावा ना, नान नान कपड़ा वाली पहुँच जाथिन ऐसे। क्या चाहिए साहब? अरे, कहा तही मजा, ऐसे गाँव में हो तो मजा आवे, बटन दबावे, भुक्क से आई जाए। ए, देखा, सेठऊ आइ गए लगल में, हाँ, स्वागत करे। लाओ तनी इनका आपन हड़क पानी जमाइन दे। सेठ, जय राम जी की। अस्सलाम वालेकुम। रे, और बताइए जनाब, क्या तुम इंडिया से आती? आती नहीं शेख साहब, आता, आता। हमारा नाम है बनवारी, मैं आता। हाँ, तो तुम बनवारी होती। हाँ, तो बनवारी सुन, ये जितना बकरी देखती, ये आज से तुम इस बकरी का देखभाल करती। हाँ, बकरी का चारा खिलाती, इनको चराती, इनको पानी पिलाती, इनके साथ रहती। हाँ। अरे सेठ, लगत बा आपके कौनो गलतफहमी होइ गई बा। हाँ, अरे हमार रिश्तेदार रहेन, वीजवा में साफ साफ लिखवाए रहेन कि हम ऑफिस के काम करब। बहुत पढ़े लिखे है, गाँव में दुई बार प्रधानी लड़े है। हाँ, गाँव में सबसे ज्यादा पढ़ा लिखा हम ही है। नहीं, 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 गलतफहमी तुमको हो गया। वो इंग्लिश में लिखा होगा सीधा सीधा, गोट फॉर ईदा चरंती। हाँ, कि इसका मतलब है कि तुम बकरी चराएगी। ई कौनो पन्ना में नहीं लिखा है सेठ कि बनवारी बकरी चरइहैं। अरे गाँव में राजा की तरह जिए है। हाँ, ऐसा है बनवारी शकल तो भले बेवकूफ चूतिया नजर आवत है, लेकिन है ना। ये देखो हमार पासपोर्ट वीजा। अच्छा, अच्छा, ये तुम्हारा पासपोर्ट वीजा होती, लाओ इधर देखती। देखो, देखो, दिल खोल के देखो, ना देख समझ पावे, ना कहूँ अंग्रेजी वाला होए, ओसे पढ़वाओ। का बा सेठ, ना आवत बा का अंग्रेजी? हाँ, अरे तोहरे घरे में कौनो भारत के और होए ना, ओसे पढ़वाई लेव। हाँ, चकाचौंध होइ गया ना हमार। अरे हमार धांसू वीजा है, धांसू पासपोर्ट है। अरे हियाँ का सेठ हमका लंठ लागत है का? हैं, पढ़ नहीं पाए, लइका घरे पढ़वाई। का बताई, बड़ा देर होइ गया, सेठवा आई नहीं अभी तक। कहूँ चला गया पासपोर्ट ऑफिस तो नहीं चेक करे? कहाँ गवा यार ई? अरे बाप रे, ए भैया, इहू भिखारी होत ही। ए, का कहो? हम भिखारी ना होई? जबान संभाल के बात करा, हम तोका भिखारी लागत ही? ए भैया, बोलिए तो लागत है प्रयागराज वाले हैं, अपने यूपी वाले। भैया, भैया, गलती होइ गई, गलती होइ गई, जान नहीं पाए, हाँ, अनजान देश में। और का है, नवा नवा आए है, तो एक जने मिला रहन, हाँ, चदरा उदरा ओढ़े रहन भैया, और मुड़वा में कुकर के रबड़ लगाए रहन, और दाढ़ी रही ऐसे जैसे बोकरवन को होता है, आता है आती है करेन, हाँ, बादाम शेक, केला शेक, निपोरा केक शेक, का नाम रहन उनकर, बोलेन, अब बस चला गएन पासपोर्ट लेके, कहा तहन आवत है भैया, बड़ा देर होइ गया, उबे नहीं भएन, हमका लगत अंग्रेजी घरे के पढ़ा नहीं बा। अच्छा, अच्छा, तो तोहई है का आज आया है हियाँ? बिल्कुल सही पकड़ो भैया, हम ही आज आवा है। ऐसा है ना भैया कि हमार जौन है 3 साल होइ गया पूरा, अब हम जात ही वापस। अब हमरे जगह तोहका बोलाए हैं, अब तू ई पूरा बकरी के देख रेख करो। हाँ, हाँ, अब हम चलित अपने गाँवे। का कहे? बनवारी हियाँ बकरी चरइहीं? अरे बकरी चरावे हम ना आई, हम ऑफिस के काम में बरे आई है, समझे कि नाहीं? बकरी ओकरी हम चराउब ना, अगर बकरी चरवाही तो हम तुरंते घरे चला जाब। कैसे जाबे? ए, बनवारी के केहू ना रोक पाई। हाँ। लेकिन जवन उ रहन, उ तो उहे सेठवा ही रहन, वीजा पासपोर्ट तो धइ लिहे बा, कैसे जाबो? अरे बाप रे, ई तो बड़ी गलती होइ गई, जाने अनजाने में उ ससुरवा लइ गया हमार वीजा पासपोर्टवा, अब कैसे होए, बाप रे बाप। अरे भैया, ऐसे मत कहो, अच्छा खासा यूपी प्रयागराज में हमार चलत है। हम वहाँ खड़े होते हैं जहाँ मैटर बड़े होते हैं, लाइन वहीं से शुरू होती है जहाँ हम खड़े होते हैं। तोहार यूपी में चलत होई, ई सऊदिया अरब है, हियाँ शेखन के चलत है, समझो कि नहीं? हाँ, अब बालू पेरा वही बालू में, समझो, 100 बोकरी बा, एक्कौ कम ना होइ पावे, समझा? और हाँ, हियाँ जंगली जानवरौ रात के आवत हैं, शेर बाघ, समझो? हाँ, वह बा एक ठुनु हकना बा, डंडा बा, लाठी बा, बस। अब तू केतनौ बड़ा यूपी में गुंडा बवाली रहा होबा, केतनौ बड़ा अधिकारी रहा होबा भैया, हियाँ ना चले, समझा? अब 3 साल हियाँ बोकरी चराओ, हम तो चले, समझो कि नाहीं? अरे बाप रे, ई ससुरवा रिश्तेदार है कि दुश्मन है? फंसाई दिहे यार, हमका तो कहे कि अंग्रेजी में लिखा बा, हमहू बकर बकर करे कि बहुत पढ़ा लिखा है, दुइ बार प्रधानी के चुनाव लड़ गए, हाँ, देख नहीं पाए, हमें बोकरी चरावे लिखा रहन, हमका कहा ऑफिस के काम बरे। बाप रे बाप, गाँव में बतउबे तो बड़ी बेइज्जती होई, सुखवा सार तो बहुत खिल्ली उड़ाई। हाँ, वीडियो कॉल के जमाना है, हाँ, वीडियो कॉल करब ना, अब यही कहा भैया ऑफिस के काम करता ही, हमरे नीचे 100 छकड़ी नहीं, 100 मनई काम करत हैं बस। हाँ भैया हाँ, अब हमहू चलत ही।